प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। अरे बूढ़ी अम्मा, झिनकुआ के दादा नाहीं देखात है, पता नाहीं कहाँ चला गइन। चाय पत्ती नाहीं बा, जा त ले अउता, नाहीं तो चहिया कैसे बनी? अरे तो जब चाय पत्ती नाहीं बा तो तुम्हें कल यहाँ सधवे के नाहीं बतावे के रहा, जाके ले आए होता, लाके धइ दिए होता। अब चाय बनावे के बा तो चाय पत्तिये नाहीं। अरे बहू, हम काव कही, आज के पतोहन से तो हम बड़ा परेशान हई। जब कौनो चीज खतम होइ जाई और बनावे खाए के नाहीं रही, तब आके कहिहैं, एक रोज पहिले नाहीं कह पइहैं। यह बतिया पहिले कह दिए होते तो आए नाहीं गए होत। बताओ, केउ नात रिश्तेदार आए गई हैं, जिनके कहिया खाते पियत नाहीं हुइहैं। अरे तब भुलाइ गएन तो का करी? अच्छा दीदी बहिनी, तोहरहू लोग के घर अइसे होला कि खाली हमरही घरा? बताई जरूर, पतोहिए जब कुछ नाहीं पहुँची तो कहिहैं भुलाइ गएन। ए जौन खलरवा खेतवा में धनवा नाहीं रहा, गा है उहे कटावे। वह अपना गा है और साथ ललकी देखने के लिए लेके गए बाटे कि चल कटाए ले। अब तू मोटको सुतबू, तुम्हें कुछ पता नहीं रही, तो कैसे करबू? जाओ चाय पत्ती मंगाओ, जाओ उन्हीं से कहो, जाके लेके आवे, जाओ वहीं खेते पहले कहो उनसे। अरे हमरे पे का चिल्लात हो? हमसे बताए होते तो हम गए नाहीं होइत, हमें जगइबे नहीं किन तो हम का करी? अरे बड़कनू, तोहरे यस रहा कि यह खेते में अनाज होई गए, नाहीं तो अबकी केकरे यस धान भय बा, जस इतना नीक तोहार धान बा। हाँ जिज्जी, सही कहत हियो। अरे बैठावत के बड़कनू इतना पानी चलवाए रहिन कि झुराए ना पावे धान, और तबे होई गए, ना तो हमरे लोग के देखो कहाँ इतना नीक भय बाय। अरे जौन अबकी बरसिया भा है, वही से तो हमार ढेर सासत होई गए, नाहीं तो कौनो दिक्कतिये नाहीं रहा। अरे पंप सेट लगवाई के दुई दू ठो, कुल खेतक पानी निकरवाएन, तब जाके सुखान बा यस काटे लायक भय बाय, ना तो सार लागे खाली बलिए काटे के परी बस। अरे ये ललका दखिनहा, बतकही तनी कम छाँटो, ना तो कहूँ हमरे माई यह मोटकी के आई गई ना, तो बड़ा गड़बड़ होई जाई। अरे जाओ बड़कनू, तू हूँ भल भयो। अरे मोटकी जिज्जी से खाए से जब फुर्सत मिली तब तो ना यहाँ आई हैं। अरे हाँ, ये बतिया तो सहिए कहत हियो। अरे जतना हम दुई दाई में खाई ला, हमरे मोटकी उतना अकेला एक्के टाइम में खाए पी के चिक्कन किहे रहाली। अरे बड़कनू, जिज्जी घत मेहरारू हम कहूँ देखे नाहीं, जतनै छोट वतनै मोट, गोल मटोल एकदम हई। अरे दखिनाही, जस वो गुबुर गुबुर खावा करानी, एक्को मिनट मुँह बंद नाई रहत, हम तू खाए पइबू? ए बड़कनू यस बा कि लाए लाए खियावत है, हमरे लोग का तो तरसना है, जान लियो। अच्छा, हमरे ई नाई समझ में आवत, बड़कनू इतना दूबर पातर, तो कैसे मोटकी जिज्जी से ये बियाहवा कइलिहिन? अरे अब का कही, तोहरे लोग के जमनवा नीक बा कि आपन आपन देख के सब करत हिन। हमरे लोग के जमाना में ऐसा नाई रहा, दादा लोग जाके देखि आवत रहिन, अब वो बिटिया के वो नाई देखत रहिन, बस बियाह होई के कइ लियो। अब नाई तो हमें ये दिन देखे के परत कि तोहरे लोग के बला के लेके आवे के परत धान काटे के। अरे नीक सुख हमरो मेहरारू हुअत तो काट पीट के अब तक चिक्कन होई गए हुअत। वो धन दुसड़वा का खाए सोवे से छुट्टी मिले तब तो ना आवे धान कटावे। अरे तो दहिजर को पूत तुहें भगवती माई लूट के लइके चली जाए, उखर परौ तू। जाओ कइ लियो, फिर से दूसर बियाह कइ लियो, ले आओ नीक सुख मेहरारू, जौन तोहरे कामे आए सके, कुल काम तोहर कइ सके। अरे जिज्जी, तू कब आयु? अरे भतरा काटो लुअग, जब तोहरे लोग हमार दुतैया चुगलैया बतुआब शुरू किहो है ना, तबे हम पहुँच गए हैं। अरे किया कराए दो उनका दूसर बियाह दहिजर को पूत के, और नहीं तो तोहरा ही लोगन के पर रहि जाओ। रे बहिनी, का बताई, अब अपने काने जब कौनो बात ये सुन लियो ना, तो जियरा में आग लागी जाला, आग। यह जियरा कहत पकड़ के दोनों तीनों मिलन के ही मिमुअर दी। ये ले जाई पोखरवा में डुबाए डुबाए के मार डारी, मरी जाए, चढ़ी बैठी हुमुक दी इनके लोग के, कि पचकी जाए। तीनों के तीनों जने छुट्टी मिल जाए, जस हमार बुराई चुगलाई बतुआत रहिन। अरे नाई रे झिनकुआ के माई, ऐसन कौनो बात नाई है, वो तो ऐसा हंसी मजाक होत रहा। अरे तू दहिजर को पूत बोले ना हमसे तनिको, तू आए हो धान कटवावे कि हम मचकुल्ला मारे? वैसे एक दुई पहटा काट लिहैं हन भतरा काटिन, और 300-300 रुपया मंगिहैं और लिहैं चल दिहैं, और धान कटियो नाई हुई, और बैठ के तू ही गप लड़ाओ। चल रे ललकी दखिनहिया, निकर तोहन हमरे खेते में से, कुछ नहीं पैसा वैसा तोहन का मिली। यहीं सुबेरे से बैठ के मचकुल्ला मारा थी, देखन है कितना कटा बा खेतवा। ए बड़की जिज्जी, तोहर बहुत अबत्ती होई गया ते। रुपयवा तो हमरे लोग बड़कनों से ले, बड़कनों से तुमसे के ले आई? बलावा ये गए रहिन, लइके आए हैं ये धान इनके खेते में काटे है। रुपयवा तो इनके बापे से वसूल लेब हमरे लोग। कही थे तोहन निकल ले, हमार माथा गरम ना कर हमरे खेते में से। और रुपया उपया कुछ पैबे नाई कौनो मिले। ए मोटासी मोटा नंदनवा, भैंसिया, बिना रुपयवा लिहे यह खेतवा में से निकरब नाई। हाँ, देखे था तू काव कइ लेबू। हे झिनकुक दादा, मुँह मारे तू काव खड़ा हमरे आगवा से बगलिया जाना तो तुहू पाई जाबो बदुई चार चप्पल। रह जा माई लोग, तोहरे लोग का रुपयवा दे दी तबे अब जाओ खेतवा में से। अघाई गई माई लोग, पाई गई। बिना पाए तोहरे लोग मनती नहीं, बड़ा 300 रुपया लेके जइहें। भतरा काटो लोग। जानम तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियां कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियां कलाई में। अरे दखिनाही, बड़ी खुश नजर आवत हो। का? अरे रे हमारी मैया, या हमारे जिज्जी, ई का दादा? कहाँ का रे, कुछ तो नहीं। मने जिज्जी हा, दुनिया दियस भूखा पियासा रहत है। आज जब भूखी नाई हो जिज्जी, तो भतवा का लइके चापे बैठी बाटू? आज तोरे दाते रोटी नाई कटत रहा है? भूखी पियासी नाई हो तो भात चापती हो। एकादशी हुए, जा भात खाबू, जा किरवा खायो, जा। अहि रे मोरी मैया, ई त हमरे सुधिये ना भाई। आई जा ललकी बाय, ललकी भतार काटी हम्मे देखिस रहा खानवा परुसत, और नाई कहिस कि जिज्जी हो भतवा ना खाओ। हाँ, त हम्मे कहे का तू बड़की जिज्जी, बनवावा के रहा, का करे बनवायो रहा? भतवा, भतवा, ललकी, ललकी है लगाए बाटू। आगे का कार्यक्रम नाई देखती है। धरा थरिया वैसी, चलो आके पूजा पाठ करो। जाओ अन्न देवता, हमें माफ किहो। चलो तुहे हम धर आई थी और तिनची नहाए धोए ली, तब वही लगे आई। मुरली वाले ने छेड़ दई, अकेली पनिया गई। हाँ, बंसी वाले ने छेड़ दई, अकेली पनिया गई। अरे का रे ललकी, घरा भर आज पगलाना है ना, पाँचों गन्ना नाई लाई, चारे लाई है। हे जीजी हा, तहरे के जैसन भुलक्कड़ हम थोड़ा ना बाटी कि जहिया भूखा रहे के रहे, तहिया खाना खाई ले, जहिया रोटी खाए के रहे, तहिया भात खाई ले। पाँच गन्ना नहीं, सात गन्ना ला रहे जीजी, याद है, और काट काट के रखे हैं, दलिद्दरवा खदेरे नहीं जाग बाटे। दखनहिया स्मार्ट ही स्मार्ट। कौनो काम में पीछे नहीं रहत, बड़की जीजी के जैसन। आज हमरे रिस ना लागी, आज हम गुस्सा ना परबे। आज तारे दुनो जने में चाहे जवन कुछ कह लिया। काहे से कि रतिया का जब चलबू सुपवा लइके, दलिद्दरवा खदियरे ना, तहरे हिन दुनो जनी का आगे हम करबे, तहरे हिन दुनो जनी, हम तो रहबे बीचे में। हाँ? अहि रे मोरी मैया, ई काहे हमार बड़की जीजी? हाँ, कुल काम में तो आगे रहत हू, कहत हू, हम बड़ी बड़कवा, हम बड़ी बड़कवा। आ या का काम करे में काहे तू पीछे रहबो जीजी? अरे बहिनी, रतिया के हमरे डर लागत है। तहरे दुनो जनी पहलवान हो, पहलवान। ए ललकी, ए दखिनाही, आओ, आ दुनो मिला हमरे साथे आ, चली बूढ़ा का तैयार कैली, आ देखी और केउ मिला सखी सहेली तो सथवे चले के हुई। केउ लाख कहाय बहिनी, केउ लाख कहाय कि तू बहुत बेकार हो, बाकी हम मान नहीं सकते हैं। हमरे नजर में तू बहुत नेक हो, बहुत नेक हो। अब देखा, हमरे खातिर तो गन्ना जुहाए लायो। कहा तू दादी हो चुहि लियो, तो दो चार फकड़ा चुहि लिया, अब फकड़ा धई दिया, दलिद्दर खदियरे जाए के। ऐसे, ऐसे बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचा, तुम्हें दूसर के नीक लागत है। हाँ, त देखो, ई हमार केतना ख्याल करत ही। अब तुमसे कहित कि मोटकी दो चार ठो गन्ना ला, तब कहते कि बूढ़ा तोहरे दतवे ना है, चुही ना पइबू। गन्नवा लान, पूजा पाठ केहन, कुल इंतजाम केहन, हमार तिनचो बड़ाई नाई करत हो, खाली दूसरे के बड़ाई, दूसर के नीक लागत है, अपन परिवार बेकार लागत है तुमका। अच्छा, बेकार लागे चाहे नीक लागे, उठाओ, चलो तैयार हुआ। कहाँ चली रे? आ? रोज तनहन के सैर करे जात रही, आज हम कहाँ चली तनहन के सथवा? चला, चली का पहले ठूस लिया एक थरिया, आ एक नीन सुआई लिया। ओकरा बाद जैसे 12 बजे से तनी उतार हुई, तैसे जगाईब हम। हाँ, रतिया के 12 बजे। हाँ? हम बहिनी 12-12 बजे ना जागब दादा, नीक मनई रात के सोवत है 12-1 बजे, और बेकार है, बेकार है, भूत शैतान जागत है, हमरे बस के बात नहीं है कि हम भूत शैतान के साथे साथे जागी। जागो जेका जागे को हुए। का तू डराते हो बूढ़ा? आ? दलिद्दर खदियारा जाए का है, 1 बजे चला चाहे 2 बजे चला, आ तू का डराते हो? भूत प्रेत तो तुही का देख के डराई जाई। राती का अनियारे में हिया उज्जर हिया चुरकिया से एड़िया तक उज्जर है उज्जर। कहियो रंगीन कपड़ा नहीं पहन सकती। बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचो। अरे रहे दो हमार बड़की जीजी, रहे दो। यही लगे बूढ़ा का केतना अघवाई दियाबू। हाँ जीजी, अच्छा ऐसे बोलत रहबू, बोलत रहबू ना, तब बूढ़ा रिसियाए जइहैं, ठंगवा ना जइहैं हमरन के साथे, तो आगे तू ही चलियो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तिउहार का तीन चारी जनी कुकुरवा नस लड़त ही, खटाखट, खटाखट। बड़ मजा आवत है बहिनी, हम्मा तो देखम बड़ मजा आवत है। दूसरा घर का झगड़ा लड़ाई। अरे अम्मा, चौका ना डराओ ना, हम तो ऐसे कहत रहन है। अब तीन जनी हमरे रहा जाई, अब बूढ़ पुरनिया तू हो तो तुहे रहब जरूरी बाटे, तो चला हमरन के साथ अम्मा हो। जाओ अम्मा, आखिर मा तू हमही का आगे किहू है। हाँ, त ठीक त किहन बाटे। अब जब केहू पावर वाला आई, त जवान हीस। ई का मतलब अम्मा, पावर वाला का? अरे कुछ नाई रे मटकी, हमरे कहे मतलब ई बाटे ना कि तै जवान ही त बाँच लेबे। हम भाई बूढ़ पुरनिया मनई, हम बाँच ना पाइब। अरे पीटतू अम्मा, सुतलवा भडर भडर पीटतू, अब भगावतू दलिदरवा, कहतू जवन कहाए खुआत। जानतू, गन्ना टूटे के ना डरायो, हम बोझवली है बाटी। पीटे रहा, पीटे रहा, और जेका गन्ना टूटी ना तो हमसे कहो, हम तुरंत दियबे। शुरू कर रे मटकी, शुरू कर, तहिया गवाही। ए अम्मा, का कहा के बाटे? इहे तो कि वही आवे, वही जाए, वही आवे, वही जाए। जा तेरी मटकी के, जवन कहा इहे करत मोर उमर बीत गए, दकाव के टरकावा उहे वाली है। एका कहे के बाटे कि एका कहे के बाटे, ई सरा में दलिद्दर जाए, ई सरा में दलिद्दर जाए। ओ, भुलाए गए रहन। चलो, ठीक बा, ठीक बा, अम्मा। ई सर आवे दलिद्दर जाए, ई सर आवे दलिद्दर जाए, लै लै आवे धै धै जाए, लै लै आवे धै धै जाए। दलिद्दर आवे ई सर जाए, लै लै जाए, धै धै आवे, लै लै जाए, धै धै आवे। माटा कनाव हथियाव, खाली थरिया भर, कठरा भर पेले के दाई तहरे अकिल बाटे। लीला ते कठरवा भर के कुल कहाँ चला जात है? अकिल एगो मोहे जात है। अब ये बताए न काव कहे के बा, अरे काव कही है देखो। हाँ, तो अम्मा जान तो हमें बताओ तो हम तो कहा ना। अब तो हम आगे कह दियो, हमारे डर के हमार सिट्टी पिट्टी गुम बा, हमार जियरा लल्लर कांपत बाटे, हम ही जानी थई। आगे बढ़ो, चलो आगे, हम बताई थे। मटका ना, यही रह जाबो, यही रह जाई दलिद्दर वाले, चलो लंबे खदेरी के। ए अम्मा, ई केतना दूर ले आयु दलिद्दरवा खदियर खदियर के, दादा भिनौखा होई गए। हाँ त ठीक बाटे, हमरे जमाना में ऐसे हुअत रहा। जानियो, अब एक बियर और भगाई दी। ईसर आवे दलिद्दर जाए, ईसर आवे दलिद्दर जाए, लै लै आवे धै धै जाए, लै लै आवे हमरे घर में धै धै जाए। कहे न रहा, कहे न रहा, केतना जोर जोर पीटा कि गन्ना टूट जाए। अब बोझ भर गन्ना लादे, हमारे गन्ना कुल वैसे धारा। अच्छा, दखनहिया केतना जोर जोर पीटे, हाथ पिराए लाग ठोकत ठोकत। देखत हो, गाँव के मेहरारू के देखाए परत ही ने, हमरही लोग के, हमरही लोग के घर के दलिद्दर एतना दूर आवा है, खदियर दिहन, खदियर दिहन बहुत दूर। चढ़ली जवनिया में मन गदराइल बाटे, ऐसे लागे जैसे बिछड़ा यार मोरे आइल बाटे। चढ़ली जवनिया में मन गदराइल बाटे। हाय रे मोरी मैया, का भरे दखिनाही, काहे रोवे लागे बहिनी? भला पूछ तलू के काहे रोवे लागे? इतना बड़ा नुकसान हमार होइगा। आ तू का गौना ही सूझा बाटे बड़की जीजी। अब बहिनी बताइबू तब तो जानब, रोए जात हू, रोए जात हू। पूछित है कि का भा काहे रोवत ही हो? इहे तसलवा, इहे तसलवा हमार बड़की जिज्जी हो। हमरे अम्मा खरीद दी रहा। पूरे 10 रुपया का रहा, पूरे 10 रुपया का। जानो, इतना दिन से हम सिरजा रहन, आ चटकिलिया भतार काटी मांग लइ गए। दलिद्दर खदेरा का, दलिद्दर खदेरा, खदेरा तय मेरे का। मारी हमार तसला फुआ डारी। आही रे मोरी मैया, तसला बजाए का ये चटकिलियो भतार काटव दलिद्दर खदेरी है, तब भाई त ललकी कहत रही दादा। अरे मोरी माई, ललकी कहत रही रतिया भर जिज्जी हो, भुड़ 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 घरा भरे में होत रहा, भड़ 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 भड़, डग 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 कुल हिलत रहा। रे मोरी मैया रे दादा, गौवा वाले कहत रहिन है। हाँ, हाँ, जिज्जी, हमरे सामने कुल हिलत डोलत रहा, डगडगात रहा। आ जिज्जी, रात भर हम सोए नाई पाएन है। ऐसे डर लागे, ऐसे जान परे उड़त है, उड़त है। आ गौवा वाले का कह रहे जिज्जी? या बहिनी, जय जनी देखी है, जय जनी कहत रही है। ऐसा है, ऐसा कुल मेहररुआ अपने घरा करिया हथवा कई के ऐसा कहत रहिन है कि चटकिलिया भतार काटी से भगा भगा लहाई से तोहरे ओसरिया मा दलदरवा का कई दिहिसी, खिया दी कई ही अपने घरा मा कई दिहिसी ही। ए जीजी, हमरे नुकसानो किही, आ दलिद्दर खदियार का हमरे हिन घर मा करबो किही। चटकीला का तो सबक सिखावही का पड़ी। चलो जीजी, चटकीला घरे। चलू रे दखिनहिया, तहू चलू। हाँ, और का जीजी, आज जवन करनी बनावा जाई ना चटकीला का, कि चटकीला का याद करिहैं। ए जीजी, हम का कहत रहन कि तनी ठंडे दिमाग से काम लियो, ठंडे दिमाग से। तोर का मतलब है? इतना बड़ा गलती किही है चटकीला दलिद्दर खदेर हमरे घर मा किही, हम ओका माफ नाहीं कर सकते ना, नाहीं माफ कर सकते ना। जीजी हो, हम ई कहत रहन कि हमार तसला फोरी, त ओकर त उहे गड़ाही ओन्हे भरही का पड़ी। लेकिन त दलिद्दर का बदला दलिद्दर जीजी हो। वो खदियारी अपने लोग के घर मा की, अपने लोग खदियारा जाई, आ चटकीलिया घर मा घुसाई दिया जाई दलिद्दरवा। अरे वाह रे दखिनाही वाह, पहिले दाई नीक जगह तू अपन दिमाग लगाई है, वाह। अच्छा, लेकिन बोलब डांटब जरूर चटकीला का। चलो, आओ तीनों जनी, दोनों जनी हमरे साथे। अरे काकी, अबकी के साल इतना मजा आए ना, इतना मजा आए कि हमें का बताई। एक साल इतना मजा नहीं आता, खूब मजा आए। हम तो गिल गिला फूली नहीं समाई थी, तुसे खुल के बताई दी थी। हम तो ना, हे काकी, हम थोड़े चूकी गयन। मोटका भौजी सूती रही और रजाई ओढ़े रही। जब रजइया ना ओढ़े होती ना, तो उनके लहंगवा में घुसाई दी, दलिद्दरवा का लहंगवा में। अरे हे चटकिलिया भतार काटव, बहुत बढ़िया मनसूबा गाँठे रहू है, लेकिन चला नाई तहार, इहे चला कि दलिद्दर खदियर के तू हमरे घर में कई दियो। लेकिन त आज, आज का अब्बे, अब्बे देखा, दू चार दलिद्दर खदियर तहरे घर में छोड़ दी था, और दू चार दलिद्दर का तहरे वही खटिया और बेड और बिस्तरा जपहर सूता थी, वहीं पर सुताई दी था। हाँ। हाँ, और का बड़की जीजी, बहुत बढ़िया बात किहू, हमरे मन का बात किहू। तू अकेले रहियो ना, अकेले दलिद्दर का कई मिला का बटोरी लेबो, कई मिला का, कौनो न कौनो तो छूट ही जइहैं। और का बड़की जीजी, जौन कुल टोलवा गौवा का मेहररुआ कुल खेद खेद लाई हमरन के घरा में कई दिन ना, आज तीनों जनी मिल के खेदा जाई, आ सबके घर में दू दू चार चार ठे जाई, आ चटकीला घर में तो कइयो मिला जइहैं, कइयो दलिद्दर जइहैं। देखियो आज तू चटकीलो। अरे ना बड़की जीजी, ललका भौजी, दखिना भौजी, ऐसा ना कियो, हमरे बड़ा डर लागत है। वैसे तो हम नहीं जाई थे रतिया के, बड़ा डर लागत है। ये तो काकी के साथ पान ना तो निखरन ना। काकी और काका का ऐसी के तैसी, काकी अकेले रहा थी, आज से कह दिया दलिद्दर के साथे रहिहैं। चल रे ललकी दखिनाही, चल अपने कुल तैयारी बनावा जाए। ठूस ठूस के चलो खाए लिया जाए। अब ओकरे बाद ये जौन काकी बाटी और जौन चटकीला बाटी, देखो फिर हम का करी थी। नाई बड़की जीजी, यही लागे तो काम बनी नाई। चलो ठूस ठूस खावा जाए और एक नींद गहरी बढ़िया सोवा जाए। जब हुए वह पछलहरा, तब काम बनी अपने लोग का। हे काकी, इनके तीनों जनी कुछ पिलान बनावत ही, पिलान। त इन्हन लोग का समझाई दे कि ऐसा ना करें। अब हम का समझाई रे चटकिलिया, अब इन्हन लोग का शंका लागत है कि दलिद्दरवा खदियर हमरे घर में कई दी, त गलती तो करबै के, जौन इनके मोहरे भड़भड़ा के पीट पीट सुपेला लगे पहुँच गई। चला हा बड़की जीजी, का खड़ी हिया लखती बाटियो? देखियो चटकिलिया हम कैसन मंतर मारी था। ईसर आवे दलिद्दर जाए, चटकिलिया घरम घुस घुस जाए। कहा हमार बड़की जीजी, तू ही कहा ईसर आवे दलिद्दर जाए, चटकिलिया घर मा घुस घुस जाए। मने हम ही कही, तीन का तीनों जनी कहा, तीनों जनी पीटो, तीनों जनी कहा। ठीक बाटे हमार बड़की जीजी, चला शुरू है जाओ। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया घर मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीला घर मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया के लहंगा मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया के लहंगा मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया घर मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया खटिया पर सुत सुत जा। जान परत है खाए पिए हैया नाई, तनी और जोर लगा के बजाओ। जा जीजी, अबे तसलवा फूटा टूटा बाटे, सुपला टूट जाई तब का करावे? हमार इरादा इहे बाटे कि चटकिलिया घर में घुसे दलिद्दर, आ सुपेला टूटी एकर टेंशन तू ना लियो, एक ठो के बदला हम दू दू ठो खरीद दियबै। ठीक बाटे जीजी, तो अब देखा हम कैसन खेदित है। ई का है बड़की जीजी? मने सब खदियार का सिवाने करत है, दलिद्दर खदियार तू हमरे घर मा करत हू। हे चटकीलियो, पहिले अगुई तू ही करायो, तब पिछवा हम छोड़ब नाई। तू हमरे घर मा किहू दलिद्दर खदियार का, तो आज हम दलिद्दर खदियार का तोहरे घर मा करब। ई सर आवे दलिद्दर जा, चटकीलिया घर में घुस घुस जाए। तू तो जीजी हाथ धोए का हमरे पीछे पड़ गयू। हम हाथ, गोड़, मुँह, नाक, आँख, कान कुल धोए के तोहरे पीछे पड़ गए। तो का? जब तू भगाइबो हमरे घर मा करबो दलिद्दर, तो हम भगाइब तोहरे घर मा करब दलिद्दर। जानियो? चलो ठीक बा, देखी था केकरे मा केतना दम है, के खदेर के केकरे घर मा करत है। हमरे तीन तीन मिली बाटी, जानियो? तू तीन ही हो, तू कौने घमंड मा फुलान हो? तुहे का पता, हम अपने पूरे नात बात का पूरा खानदान, हमरे पीछे देखो कितना लाइन लाग बा सुपिया ला लाई लाई का, पूरे हम नात बात का बलाए है, सब दलिद्दर खदेनिया तोहरे घर मा घुसई है। अरे मोरे माई, हमार तो पिलनिये उल्टा पड़ गए। अब ही खदेरी से एक्के दलिद्दर किहिस हमरे घर मा, अब पूरा खानदान बलाए ही, पूरा नात बात, तो तमाम कुल्ही ना आए जइहैं दादा। ई सब आवे दलिद्दर जाए, जिज्जी के लहंगा में घुस घुस जाए। ई सब आवे दलिद्दर जाए, तीनों जनी के लहंगा में घुस घुस जाए। अच्छा चलो, चलो सब जने चलो, चलो सब जने घुमा लाई जल्दी से। और केहू से बतायो बतायो ना, का हम पहिले बताइ दीत है ना, तो जाके बूढ़ा क सेकि आओ, तो चार बात संझा क हम्मे सुनइहैं। हाँ, हाँ, चलो जिज्जी। यह बड़की अम्मा हो, देखो कितना बड़ा का झलुआ बाटे। चलो झलुआ झूल लीन जा सब जने अब। अरे नाई रे करियवा नाई, हम झलुआ अलुआ नाई झूलब। ओका देख के वैसे हमार प्राण सुखान जात बा। इतना ऊंचे ऊ सन्न सन्न लइके जात है, अरे हम मरब कि रहब, हम नाई झूले उले खे। जा, तै तोका झूले क हो जा, झूल आओ। अरे नाई हो जिज्जी, चलो झलुआ झूल लीन जाए, अब आए है इतने दूर तो झलुआ नाई झूला जाई। चलो एक्के दुई चक्कर झूल लीन जाए ना जिज्जी, ना तो कहाँ यस फिर नसीब होई। अरे दादा हो, लागत है एन्हन कुल आज हमरे ही पैसवा खर्च करवइहैं, तब हमरे पीछे पड़ी हैं। यही के नाते कहत रहन कि हमरे डर लागल नाई झूलब, तबो कुल पीछे पड़ी ही, नाई जिज्जी चलो झूल लियो। अरे का भयो जिज्जी, का सोचत हो? चलो चलो झूल लीन जाए जल्दी से, चलो जिज्जी। अच्छा चल चल, जब तोहन इतना ही कहत है तो चलित है, झूलित है, लेकिन दुइये राउंड झूलब हम, ढेर नाई झूलब भाई, पहिले बताइ देत है। अरे बड़की जिज्जी, झलुआ झूलत मजा आवत है कि नाई? कितने तेज ऊपरा सर्र सर्र जात है, तो हवैयो बहुत बढ़िया लागत है, निचवा तो गरमसत रहा एकदम। अरे ललको, तू भतार काटो, तू ही पीछे पड़ी रही झलुआ झूले के, और ऊपरा जैसे जाल सन्न से लागल, अब हम आसमानवा में पहुँच गए, जैसे परान निकल जाई हमार। अब रुकवा, रुकवा रे, झलुआ रुकवा दे, हम उतर जाए तो हम झूल लिहे अस्थिले। अरे जाओ बड़की अम्मा, तू इतना डरात हो झलुआ से, हमें तो बड़ा मजा आवत है। अरे करियऊ दहिजरुक पूत, तू ही ऊपर से पाद मारेउ, गन्नू आयो। अरे नाक नाई दई जात है दादा, जैसे लागत है हगी मारिस ई दहिजरा का पूत। अरे या ललकी रुकवाओ रे झलुआ रुकवाओ दादा, हमार तो सांस फूले लाग इतना तेजी पादिस ई। और लागत है जैसे पैंटिया में हग दिहे, कहूँ अब्बा हमरे मुड़वे पर ना चुए लागे ललकी, रुकवाओ रे। अरे हाँ हो जिज्जी, सही कहत हो, ये काव खा के आए रहा हरमिया, इतना तेज पादिस कि पूरा झुलवा गन्हात बा, नाक नाई दे जा, जैसे परान निकल जाए जिज्जी। अरे हे रोको रे बाऊ, झूला वाले बाऊ, रोको हो, रोको जल्दी झुलवा दादा। ए ललको भतार काटो, तुम्हें मना करत रहन झलुआ ना झूलो, ना झूलो, लेकिन एक्को सुनियो हमार। अरे यह देख ललकी देख, पनिया टपकत बा हमरे मुड़वा पे, लागत है मूत मारिस। और तोने दहिजरा के पूत कहत रहा, बड़ा मजा आवत है अम्मा, बड़ा मजा आवत है। देख मूत मारिस ये मुड़वे पे हमरे। और कहूँ वैसे गुहा न टपके लागे ललकी। अरे छी छी, अरे उतार रे जल्दी, हमें उतरुआओ दादा। अरे नाई रे बड़की माई, नाई रे। अरे बहुत तेज हमरे पेशाब लाग गया तो हम जन कैसे ही रोकते नहीं बाय। पादी मारे ना वही संघरिया पेशाबवा छूट गया ना बड़की अम्मा। अरे जा रे कलुआ करेठवा, मारे तो हमें बेधरम कइ दिहे एकदम। अब हम कहाँ मेला ठेला में पानी धानी मिली कि नहाए धोए चिक्कन हुई। जा रे दहिजरा के पूत, मारिस हमार जीवन सत्यानाश कइ दिहिस। अरे हमार दादा, अरे हमार माई, हमार परनवा निकरत बा रे। अरे रोकवाओ रे ललकी दखिनैया झलुआ, जल्दी से रोकवाओ। अरे देख हम मरी वरी जाब तो वही चुल्हिया के बगलिया जौन गड्ढवा देखे रहे, लीपे रहन, वही भोरकी में कई के गाड़े है आपन सोनमा चनिया और निकाल के दई दिहो झिनकुआ के दादा का। और कह दिहो उनसे तनी सौतन ना लइहे ना तो हमरे झिनकुआ के बड़ा सासत होई। ना ललकी दखिनैया, याद राखियो हमार बात बाऊ। अरे ये झलुआ वाला दहिजरा के पूत कहाँ गए रे? आओ रोक रे, कहाँ चला गए थे? आओ जल्दी। अरे रहा जो काकी, तनी भर झूल लेवे दियो, उ लागत है भुलाई गए हमरे लोग के राउंडिंगिया, गिनतिया भुलाई गए हुई। रहा जो बड़ा मजा आवत बा काकी, तनी भर झूल लेवे दियो ना काकी, थोड़ी देर और काकी, दुई तीन राउंड और बस। अरे करेठऊ दहिजरो क पूत, वहीं से बैठे बैठे डर के नाते हगी मारेउ, मारेउ हमें बेधरम कइ दिहो। और तौने कहत हो बड़ा मजा आवत है। अरे अब निचवा उतरत है, सबसे पहले तो तुही के लतियाइबे। अरे हाँ हाँ जिज्जी, रुकवाए लेतू जिज्जी, हमरहू देहिया सनसनात बा जिज्जी, जल्दी झुलवा वाले के बुलवाओ, कहाँ गए दहिजरा के पूत, और उतारत जल्दी जिज्जी, ना तो हमरे यहीं चक्कर आइ जाई ना जिज्जी। अरे लियो तोहरे लोग का उतार दिया थे दादा, तब से हम ओहर बैठा रहन, सुनत सुनत तोहरे लोग का बकवास कान पकी है। उतरो उतरो दादा तोहरे लोग, अब भागो यहाँ से। अरे दादा, उतार दिहिस दहिजरा क पूत, अब हमरे जान में जान आए, नाहीं तो हमें तो लागत रहा जैसे परनवे निकल जाई।